बस ये पलटा, पलटा। पलट दा, पलट दा, पलट दा। चला खटिया उठा, चला घरे। हे पतोहू, पतोहू, हियाँ आवा रच के तो। ए भाई, सुनतउ ना यहाँ कौनो। का हुआ है, बुढ़ऊ चोकरत है तना? अरे पतोहू, 3 दिन से खाना ना खाए पावत ढंग से, मुँह में छाला बा है, ले त आवा खाना, के भूख लागा है बहुत तेज हमरे। हाँ, तुही से ना बताई पावत रहा, खाना ले आवा, एक बार आई तोहर बात सुने, फिर जाई खाना लियाई, फिर तोहे लियाई देई खाना। अरे ले त आवा पतोहू। इतना के जांगर ना बढ़ाई, बार बार आए जाए, रुका रहा, लेके आवत ही। हाँ, ले आवा। त वाला आज सही ढंग से खाना खाबे। नींद ना आवत बा 3 दिन से, नींद गोली खाब, आराम करब रच के। हला लिया। आला भाई राम हो। रख दे, वहीं निचवा रख दे, निचवा। रोटी ना बने है का? आटा नाहीं रहन का, जाई गाँव भीख मांगी का? अरे भगवान, उठाई लेता तो वो। अरे राम हो, खाई लीन। दवाई खाई, 3 दिन से सही सोए ना बाटी। आराम करब, पूरे बदन में दर्द है। राम हो। और सोई ली, आराम कर ली। खाए के बुढ़ऊ टाठी से छोड़ देही ना, करही कि जाई धई आई पतोह माँजी ले। अब आवइ एक बार टाठी उठावे बरे। बाबू, खाना खाए के ना टाठी अंदर पहुँचाए देवा करा, तार नौकरानी ना होई कि आउ टाठी ले बरे। कस बोलत ना आइया। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, अरे बुढ़ऊ का होई गवा? बुढ़ऊ कुछ बोलते नहीं है। सोसियावत है कि नहीं? बुढ़ऊ के सांस रुक गई है। बाबू, हे बाबू, बाबू के पता नहीं का होई कि हमरे समझ में नहीं आवत। हम जाते अम्मा के बुलाए के लेके आओ, बुनाइन देखी। इतना जोर घाम होई गवा बा, हमरे एक पतोहू बाटिन, बस दिन भर उहे खाना बनावे कहि दे, बर्तन माजे कहि दे, ओतने में न सारा दिन बिताई देही। इन्हें कहीं एक भैंस बा, जाई बूढ़ा के संगे दुई खुरपी घासे छोलवाई लेई, आ दूध एक टाइम रची कम होई जाए ना, त कहीं आज तो हम दूधवाई ना पाए, तब दुबराए जइहें। दूधवा ऐसे ही आई जात हो, बिना घासे के कोयरे के, न कोयरे के डारे निच कहीं ने। अरे मोरी अम्मा। का हुआ रे? बहुत बड़ी दुर्घटना घटी मोरी अम्मा। अरे बतउबू का भाई, या रोवा या यहू। अब तो तू जिंदगी में अकेले भाऊ मोरी अम्मा। सही सही बोला ना बा, लागब मारा यहीं, एक तो घाम लागत, ऐसे मूड खराब बा। अब घर के खर्चा बर्चा के देखे मोरी बूढ़ा। का भा? अब त बुढ़ऊ का जनी कहानी पुर गयन मोरी अम्मा। कहाँ गन? बजारे गन का कहतहूँ? बजारे नाई गएन अम्मा, गए बाबू खाना दे, खाना वाना खाएन, हम कहे जाई बर्तनवा माज ले, टठिया लइके गए, बुढ़ऊ के जगावत रहे, बुढ़ऊ बोलबे न केन, उनका ससिया रुक गई, का जनी मर गयन के जियत है, जल्दी भाग के चल तू। अरे मोरे माई रे, ई का होई के, जल्दी चला। अरे मोरे बुढ़वा, तै कहाँ गए रे मोरे बुढ़वा? अरे अम्मा धीरज रखा, तोहार तबीयत खराब हो जाए। अरे बुढ़वा। अरे अम्मा गिराई देबू का? अरे राम। धीरज धरा, धीरज धरा, जल्दी चला। अरे मोरे बुढ़वा, तै कहाँ छोड़ के गए रे मोरे बुढ़वा? अरे मोरे बाबू! ए पतोहू। अरे मोरे बाबू! ए बुढ़ऊ, ए पतोहू, हमरे बुढ़ऊ घाम लागत, उठ खटियो छाए कइ देते। जाए दे तू अम्मा, अपनी पुर गवई यहाँ भाई फूका तापा जाए, घाम छान के लिए कुछ ना आए बा। अरे नाही पकड़ा, हम अपने बुढ़ऊ छाए ले चलब हो। ए मोरे बुढ़ऊ उठता नाही। चलो उठा, अम्मा बहुत भारी है बुढ़ौना लागत है ना, खाए के बाद और मोटाई के बा। कस के उठावा। अरे मोरे बुढ़ऊ, तू कितना वजन होई गया मोरे बुढ़ऊ। अरे राम हो। भले नहीं पुर गया ना दी गाड़ा। ए पतोहू, हमरे बुढ़ऊ माछी लागत तनी है, उढ़ा इतना सलिए। ए बुढ़ऊ। अरे मोरे बुढ़ऊ, हमा का लई बजरिया जे गई रहे मोरे बुढ़ऊ। आ 2000 के मेकअपो लइके आए मोरे बुढ़ऊ, अब केका लगाई के देखाउब मोरे बुढ़वा। ए बूढ़ा, ए, रच के तेज तेज रोवा, ताकि गाँव देश में पता चले कि हाँ, तोरे ये मरनी भई ब्या। अरे, तो हमरे आवाज ना तेज निकरत है, तेज तेज रोऊ ना। अरे मोरे बुढ़वा, अम्मा मेहंदिया काल्हि लगाए रही, अब केका देखई मोरे बुढ़वा। ओहो। तू काहे छोड़ के चला गया मोरे बुढ़वा? ए पतोहू। का? तनी देख, हमार लिपस्टिक छूट गया के बाटई। अरे निपुर जा तू बूढ़ा, तोहार सरबस हिये चला गवा, तोहार अबे लिपस्टिक लगा है कि देखा छूट गया कि बा। अबे लगा बा लिपस्टिक, ये प्रधनवा देखे परेशान जिन हो, रो, रो, रो। अरे मोरे बुढ़ऊ। कोटा के चौरवा अब के खियाए मोरे बुढ़ऊ। हाँ, सही कहत हउआ। अब छोलावा समोसवा के लइके आए मोरे बुढ़वा। घरे के पतरका चाउर कुल बेच रहा है मोरे बुढ़वा। अरे मोरे बुढ़वा। अरे स्वामी, तोहार बाबू चला गए हैं। अरे मोरे बेटवा। बाबू तोहार छोड़ के देश दुनिया गए। अरे मोरे बेटवा। बाबू मर गए हैं। हाँ बेटवा। बाबू खातिर समोसा लाए रहे हम। समोसा लाए रहे? हाँ। लइयो हम खाई ले। तू ना खाओ, बाबू खिया देता है। लइयो खाई ले तब रोई। बाबू मर गए हैं स्वामी, अब ना खाई बाबू। अरे मोरे बाबू। अरे मोरे स्वामी, अब बाबू कैसे घरवा दुअरवा चलाई मोरे स्वामी। हे पतोहिया। तू तनी गम मा निकल गया रे हमरे स्वामी। अरे सुन। हाँ। बाबू जौन पेंशन के पैसवा निकाल के लाई धरे न, ओकर जाके देख ले, बाकी नहीं आई। नदी गाड़ू तोके पेंशनिया लगा बाटे, भाई बुढ़ऊ देखा था निपुर गया, तनी तेज तेज रोवा ताकि गाँव देश जाने। अरे, अरे, अरे। अरे मोरे बुढ़ऊ। हे पतोहू। अरे मोरे बाबू। तू रोवा, हम समोसवा खाई लेई। समोसा खाबू तोका समोसा लगा बाटे। हमरे भूख लाग बा, हमरे आवाज नाहीं निकरत है, कैसे हम रोई? आग लागे जाए। हे स्वामी, ऐसे करा नात रिश्तेदारी में जाए खबर कह दे बुढ़ऊ अब हे बेटवा, हमरे बिटिया के लगे फोन करके बुलाइ देते। बिट्टी के लगे? हाँ। रुको, हम लगाइ के आवत फोन। हाँ, अब गाँव देश में कह दे। अरे जना बारात आवत गाँव देश में कह दे, बाबू मरन जे कहो कि अपने ही हैं। अच्छा ठीक बा, जा बिटिया के हमरे फोन करके बताइ दे। तुसे ते ते रो बस सब आ जाएंगे। हाँ, हाँ। रो, रो। रो पतोहू। अरे मोरे बुढ़ऊ। पैसा बाता, पाउब रे बुढ़ऊ ना। अरे मोरे बुढ़ऊ। पैदा करे रहू तनी गम्मा निकल गो मोरे बुढ़ऊ। अरे बुढ़वा मर गया, अब का सरापत है बुढ़वा के रे मोरे बुढ़ऊ, अब के हमार गोड़वा दबाए मोरे बुढ़ऊ। गोड़ दबावत रहू का? अरे मोरे बाबू, अब त खटिवा गंगा जी में फेंकवावे के पड़ी मोरे बाबू। ए अम्मा, कुर्तो धोती जौन पहिने हैं ना, ओका निरमा साबुन धोवाई के ना रख दू ना, ताकि कबो जबो हमार मनसेधू पहिनी ओका। हाँ, हाँ। हाँ, कुछ खराब होइ ना पावे, ठीक है? हाँ। अम्मा देखा, हमार मुँह सब सही बना एकदम। सही। रोई ओई लाए मुँह बना बना। कजरवा पोताई गवा बा। पोताई गया है? हाँ। तभी पर हम घूंघट काढ़ ले, हाँ, ताकि तोप ले। देख ना पावे। हमार सही बा ना? हाँ, तोहार कुल सही बा, लाली, लिपस्टिक, पाउडर पाउडर कुल सही बा। ठीक बा। बाँस ओस कटवावा, एक बुढ़वा खटवावा जल्दी हियाँ। रोवा पहिले, रोवा। केतना रोई, कटई झुराई गई बूढ़ा। अरे मोरे बुढ़ावा, माई के कब जल्दी बोलाउबे मोरे बुढ़ावा। अरे मोरे बाबू, कहाँ चला गया बाबू? अरे मोरे बाबू, कहाँ गया छोड़ के बाबू? अरे मोरे बहिनी, जल्दी से चली आवा घरे, बाबू मर गए। अरे भैया, कैसे बा? अरे बाबू खाए के सोए गए, तब से सोते ही बाटेन, जल्दी से तू आवा। ठीक है भैया, हम आवत हई। जल्दी से तू, जल्दी से आवा, जल्दी जल्दी। अरे मोरे बाबू। अरे मोरे बाबू, हमरे बाबू खतम होइ गए। ए दहिजरू के नाती पता नहीं कहाँ चला गए, मोरे बाबू खतम होइ गए। अरे मोरे बाबू, ए, ए, उठा, हमरे बाबू खतम होइ गए। अरे का भोत खतम होइ गए? हमरे बाबू खतम होइ गए, हमके चले लियाई के। हाँ ठीक, लियाई के चलते हैं। और एक बात कान खोल के सुन ला, हुआँ पहुँचे के बाद ज्यादा रोऊ गाऊ जिन, नाहीं तोहरे पीछे हमहू परेशान होए के परे। ठीक बा? बाबू। अरे रोवा जिन, भगवान चलता है लियाई के, उठा। अरे मोरे बाबू। चला आवा। कहाँ गए? आओ जल्दी से। रुका, हम आवत हई ना, मेकअप कइ ली। अरे तोहार बाप मर गया, तू मेकअप करत हउ, जल्दी से आवा। रुका, आवत हई। हाँ। हे। हाँ। देखा, हम अच्छी लागत हई? तोहार दिमाग खराब बा, तोहार बाप खतम होइ गयो, कहत हउ अच्छी लागत है, ये बैठे चुप मार के। चार मनई यहाँ हमका देखिहैं। हाँ, चला वहीं देखाऊ। एक बात है, तू चलावत, हमको बैठे में बहुत अच्छा हाँ, हाँ, चलावे के परत, पता लागत। चला, सुइया बटोरे का है ना, बाबू के लगन रोवे का है। हाँ। मोट के बाटू भैंस ये ठेला, ठीक बा? ये माँ खाना निहारा। मोट के बाटू त कहीं न जाबू। हे। हाँ। जब हमरे अम्मा घर आ जाए ना, तो हमका बताए दे, हमका रोवे का है। ठीक बा। नहीं खटिवा फुकवा मोरे बुढ़ऊ। अरे मोरे बुढ़ऊ, अब कोरीपुर के जलेबिया के लिए आए मोरे बुढ़ऊ। ए बेटवा। का माई? बिट्टी के लगे फोनो कइके बुलाया? बिट्टी के लगे कब्बे फोन लगा दिया, अउते ही वहीं। अच्छा ठीक बाटे। अरे मोरे बाबू, कहाँ गया छोड़ के बाबू? सौते में पाद दिया मोरे बाबू, बहुतै गन्हात बाटे मोरे बाबू। नदीगाड़ू मर गया नो, कहाँ से पदही? पता नहीं का गन्हात बा माई। ए स्वामी, जल्दी से लाश वाश उठवावा, बड़ी तेज भूख लगे, खाना पीना खाए का है। चुप रह तू, हमार बिटिया आए तबे जाए। अरे मोरे बाबू, अरे मोरे बाबू। माई रे। हाँ? के दुल्हन है? पता ना। अरे तो बिट्टी है ना। अरे बाबू, अरे बाबू, एक बार बोल दे बाबू। ए बाबू। ए, सुनत हो? हाँ। पूरा गहना गुरिया सब बंटवाए लो, जौन पेंशन पावत है, उहो बंटवाए लो, ठीक बा? हाँ, हाँ, रुका, टेंशन जिन ला। हाँ। नाटक कर दे। अरे मोरे बाबू। अरे, ई बताओ। अरे मोरे बाबू। कुल मिले बाटे, नन्हका कहाँ गवा? नन्हका गवा बा तालाब में मछरी मारे, बुढ़ऊ भेजे रहन, कहन जा मछरी मारे आऊ, आज खाबे मसाले वाली मछरी, तबे बुढ़ऊ ना कटका नहीं पूरी। अरे मोरे बाबू, जिंदगी में अन्हियार कइ दिया मोरे बाबू। ए मेहमान, रच के हियाँ आवा त। हाँ, का माई? नन्हका हमार ना हुई तलवा तरवा गवा मछली मारे, तनी ओका बोला लिया आवा त। ठीक माई, जात ही है। ए, आराम से रहो, देखो ना, तोहार नकबोल्ला कोई टेढ़ ना हो, ठीक बा? नदीगाड़ू, हमार नकबोल्ला कहाँ टेढ़ होए? हाँ, तो फिर लाग देख परे, नहीं झटकत पड़े तो आराम से रहो। एक काम कर दे का, हाँ। जे वो सब बुझा ले का, मान ला नोट फोट रखे, फुकही तो हम कुल जरी जाए। देख ले, देख ले। ठीक बा। अरे मोरे बाबू, अरे मोरे बाबू। ए, चुप रहा, मर गया नहीं वापस अब। अरे चुप रहा तू, शायद देख हमरे बाबू ख्याल ना रख के हम अपने बाबू के लिए आज चली जाए अपने घर। ए बाबू, एक बार उठ जा हमारे, ए बाबू। जा माइक लगा दे। माइक लगा दे। अब देखा, ज्यादा रोवा गावा जिन, रोए गाए से कुछ होए ना, लई चला कंधा दे जा फूकी तापी। का रे, मछरिये लइके आए अपने बाबू बदे? मरा ना एक्कऊ। नदीगाड़ू काव करत रहा है? भाग गइन कुल। भाग गइन कुल। बिना खाए बुढ़ऊ निपुरि गएन, बतावा। निपुरि गएन? हाँ। तो ठीक बा। अरे, एक काम करा, चार मने बुलाओ, कंधा तले चला, लेट जिन करा। नदीगाड़ू, तोका कहे ना, गाँव में खबर दइ दे, केहू के बोलाया ना, कैसे चली ही बुढ़ऊ? तोहार इज्जत व्यवहार सही है ना, गाँव के ओबे नहीं करत, ठीक बा? चला अपने से उठावा, चला। तोहार मन से तुन खुद कंधा देबू का, गाँव वाले यही कंधा देबे रे? चल, उठावा, आगे चल। इतना भारी यार, हम कैसे उठउबे? चल, उठावा। चला। आगे जा। तू उनकर सगा बेटवा, तू आगे जा। तू यार सगा दमाद ना हो। अरे, तही नाते तो हम पीछे आई है। चला, चला, उठावा जा, पंचायत जिन कर, उठावा। चला। मार जा। हाँ। चला। अरे, बड़ा रोए एकदम, जान ला, जियरा ना गांजर होइ गवा। जियरा ही नान रच को फिर भी उठावा। राम राम। सत्य। राम राम। सत्य। अरे मोरे बुढ़ऊ। राम राम। सत्य। राम राम। राम नाम। सत्य है। राम नाम। सत्य है। राम नाम। सत्य है। यही तुम्हारी गत। हे, हे, हे। आराम, आराम से उतरत जाया। आराम से। अरे मोरी माई हो। अरे टूट जाए रे गोड़वा हथवा। राम नाम। सत्य है। राम नाम। सत्य है। राम नाम। सत्य है। राम नाम। सत्य है। राम नाम। रखा, रखा। राम नाम। अरे, अरे भाई। रखा, रखा। माई बतावा, तेरही में काउ काउ बनवाबू? काउ बनवाई, हम सोचे तही ने, हाँ। मशरूम बनवाई देई, नहीं तो पनीर बनवाई देई। एकदम पगलेट हऊ का, मुर्गा बनवाओ, सबसे बढ़िया रहे। मुर्गा सही रहे। हाँ। हे माई, तीखा बनवाओ, हम तीखा ज्यादा खाई थी। ठीक बा, ठीक बाटई। बढ़िया बने? हाँ, मुर्गा एकदम सही बा। ले चला जल्दी, बाबू पौड़ाई दे, पौड़ाई चली घरे। चला, ठीक बा। पकड़ा, उठावा, उठावा जा। ले चला। पकड़ा, खटिया उठावा। अरे मम्मी। पकड़ा। हाँ, ले चला। का खात रहन भौजी? ले चला। कोई दिया। बस ये पलटा, पलटा। पलट दा, पलट दा, पलट दा। चला खटिया उठा, चला घरे। अरे बाबूजी गए। अरे बाबूजी गए। कैसे हियाँ आ गए रे हम? अरे बाबू, हमसे सोचे तू मर गया। मर गए रहे? और का? कैसे हम मर गए रहे रे? अरे बाबू, तेरही में काव काव बने, मुर्गा बने, मछरी बने, काव काव हो, हमसे पूरा प्लान तय करे, तू जी गया। अरे सार राम हमार ससुर, हम सोवत रहे नींद गोली खाए के। हाँ? नींद गोली खाए रहा है? तो का ससुर? अरे तो तोका नींद गोली खाए के चाही। ससुर जीते जी हमका पोड़ावत है नदी में। अरे तो 3 दिन से सोवत है यार तू। 3 दिन सोवत है? तो? हे बुढ़ऊ। फोन करेन कहन बाबू मर गएन। अरे तू और नखरा करे हड़े से। बूढ़े तू का कर दिया? अरे नदी के गाड़ू, तू ऐसे खुदै है, नींद के गोली चापत रहत, एक दाई हमका बताया है कि बूढ़ा हम नींद के गोली खाए के जाते ही सोवई। तू तो भटकत यहाँ गली गली घूमत यहाँ। हे देखा। तोका बताए दे चाहे बाबू, ठीक बा? का बताए दी रे? नींद गोली खाए बाटा। हे, जानता हाँ, बाबू पनिया में फेंके और इनके अंदर तामर आई, देखा, और ते चिल्लाता है। बतावा, तोका कौन टेंशन में जो नींद गोली खा लेता तू? अरे ससुर, 4 दिन से नींद ना आवत बाटे। नींद ना आवत बाटे। मारा पूरा गांव बिललवा दिया, सब जानियन तू मर गया, ठीक बा? तोका मारे न फायदा बा, काम कर, पकड़े के बाहर दे। हाँ, चला। अरे ससुर! हे, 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 छोड़ दे रे, हे नदी गाड़े। अरे चला घरे। या बाबू निपुर गए। चला, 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 उठाओ खटिया, उठाओ। माई, पक्का वादा करू मटर पनीर बनवा। फिर लौटा है। नाही गान बाबू पहियन, चला जल्दी जल्दी खटिया चला यार, खटिया पकड़ा यार। जल्दी उठावा, उठावा, चला, चला, जल्दी, जल्दी।